सिखाए फिखाए ना आए। सिखाए बा। अब अलगावजी होए के रहे, ठीक बा? अलगावजी होए के रहे। मजा नहीं है। हाँ, मजा है, हमका काम ना करे पड़े। ठीक, ठीक। अभी तो बियाह का एक तो भगवान इतना गरमत काऊ बताई, घरे में एसी कूलर कुछ हइये ना, ना बिगाड़ू कुछ लाइन नहीं। एक तो बर्तन माजे के अभी परा बा। ए अपाची, अपचिया, एक तो इहो ना सुनत है, कि पता न काऊ घर में करत रहत है। का हुआ है, मन मोर ढंग से ना लेवा का? कितने ढंग से लेई, जब एक अखर में सुनत नाहीं हो, तो कैसे लेई और का? हमार नाम पराची आइ, ले खोई ले करे, आज हमका बोला जिन करे। जौन हो या पाची खपाची, जौन हो खाची, हाँ, बर्तन माजे के बा। सुन लेवा करा एक अखर में, तो काहे के दिक्कत होय बोलावे में? तू ना मजबू? हम ना माजब, ना माजा, हमरे घर में तो बताई देता है। नाहीं चला, हम माजे ताई, तू नाहीं तू माजा, हम धो। हम माजब ओजब ना कहत हई, काम सीखे कहत हई। बर्तन उर्तन माजबू ना, त कैसे घर काम दे? खाना पीना बनवा करा, कुल करा करा घरे काम। हम तो करे थे, बतावत हो। करत हूँ, कहे रहबू तबई घर काम दे। बर्तन माजा, हमसे झगड़ा जिन करा बस। बर्तन माजा, हमसे झगड़ा जिन करा। वैसे सोचत हूँ हमारे कपारे पे चढ़े। तोरा चढ़ जा हमारे कपारे पे। हाँ, अब चढ़ जाओ, रुको, बर्तनो माज ले, चढ़त है। रुको, आवे तो उनका बताई थी, जवन आवे तो पिट्टी पर बोला था, कामे के ना धंधा के। सिर्फ जमा तू बहुत काम करे, तू कुछ करतू ना, चुप मार के बैठी रहब। देखात नाहीं ना, इतना तेज गरमत बाटे, अपने भैया से कह दे एसी कूलर ले आई दे। एसी ना तो का पंखा ना ले आवे दे। पंखा ना ले आवे दे, तब ऐसे करा। ऐसे करा। हम करब ओरब ना काम। एगो काम नहीं करते, चुप मार के बैठी रह कि तो आज बर्तन धोवे। ज्यादा टिपिर टिपिर जिन बोला करा, हाथ जल्दी जल्दी चलावा करा, बताई देता ही। और धीरे धीरे माजब। मजतू ना, बने के भाई टाइम समय देबो करू, हमें ना बनाऊ बात, आज खाना ना बने। आज खोवा बनाई दूध, दूध के। आज भाई बसिया उठा खाऊ। किस बसिया उठा? जवन धरा रहा है। का बसिया उठा हमें देबू? जवन खाए गर्मी में मर जाई। मर जा तो ठीक है रहत। आई देख ले कैसे बोला तही। ये कौनो बोले के तरीका है? बोले के तरीका, से तोहरे ओथे ना, ना रचो पर जाओ, ऐसे अगर जहाँ ससुर कह देही ना, ऐसे अगर बोलबू ना, तो रखिए लगा के जिभिए खींच लेही। ये जौन मोटका है ना, जिनका खोवा ना कुल खियोबे। एको दिन सोत रही ना, चाप देब नटाई देख मर जइही। हम बाटी से इनका खोवा ना कुल खियोबे, आज खोवा खाए, इनका खाना ही ना खियाए। बहुत है मोटका, नहीं तो हमसे बर्तन मजाई, अपने बस आराम करी, आराम से बैठे कह दे, खाए कह दे, और कुछ नहीं। का बिट्टी, तै किस बर्तन माजत है? देखात ना इन काऊ करत ही कि बर्तन माजत ही, काऊ करत ही, बर्तन धोत ही। रामलाल के माई कहाँ गएन? हम का जान, जा पूछता ना रामलाल के माई कहाँ गएन। खाए लें एक एक थरिया भात, मड़ार पेट बा, पूरा भर के धइ लें जब एक्स्ट्रा एडवांस में खाए के बाद, अब हमसे पाई त नाहीं खाए के। अब बर्तन तू माजत हो, उठे, उठा, तू न मजबू, उठा। ओए माऊ, चला। बर्तन उर्तन ना माजे। कहाँ जात है? अच्छा, मजही न त केहू लगी ही। हे, हे। हम करो बाजिन बता दे ना, ये नटैया में ठूस दे मैंने। चिल्ला जिन ठीक है। हाँ, चिल्ला जिन ठीक है। किस कहा रामलाल के माई? हम उनकर मेहरारू है, रामलाल के माई यही है। तू रामलाल के माई भाई ना, उनसे आगे बढ़ बढ़ बोलत हूँ। ज्यादा कहा दे बोला जिन बता देता ना, ती बेनवा लाई ना ठूस के मारब। चार दिन आए भब, ज्यादा चिल्ला ना, ठीक है? नदी गाड़ू न तई फाड़। ए! आई देख ले। खींच ले जबान। हट जा बे। ए माई हो। हमें बोलावे दे। हम कहा दे अलगाव जी ने कहा दे, बताओ तू आज। बोलाई थे रुका। ज्यादा अगर बोलबू ना, राखी लगा के ना जबनिया खींच ले पूरा एक हाथ। रुका, अब यहाँ तो बोलाई थे रुक। तोहर जौन अपने मन का भवाटा घूम बोलावा, देखा थे, बोलावा। ना? का बाटे? गुलाम बनन मेहरारू, हम ना गुलामी कर पाब तोहर। ठीक है? बौराई गया है तू, गाँव घूमत घूमत बौराई गया है, अपने चाहे जवन करी, रोज साला हम भाई बहन काम करी और तू दुनिया ने राजा बना रहा, सिर्फ अपन खाई ले। अच्छा बताओ, घरे के पूरा काम ना करी तो कैसे घरे काम दे इनका? कुछ ना है, बिट्टी हमार खाना बनाई दे, एडवांस में थरिये खाई लेबू मड़ारे से पेट लेके ऐसे, ओकरे बाद फिर धऊ लेबू एडवांस में। अच्छा बताओ, कितना हमें खिया के दे दीन है, बनाई के दे दीन है, बतावा कितना बिट्टी ना हमार बने के? कितना खियाया हमें, बतावा तू। देत ना बिट्टी मारे। का देत ही है? ज्यादा जबान नहीं लड़ाओ, ठीक है? पैसा कौड़ी कमाए को लावत हन, बने के देत हन, सहूर पाती अरे लावत हन, जस लावत हन, समझान तना ये। सहूर अहूर हम सीख ले, समझू? हाँ, का सीख ली ना, अब ना निक से रोटी उटी कुछ ना है, ज्यादा बोला खाए ले तू निक ना बने पाए तो। तबे सिखाओ, तबे तो निक निक बनाउबू। कुछ ना है बस। खाए ले तू, आज अलगौजी हो गए बस। परत खाता ही। ना सुनो क्यों हम। ना तोरे रचती। चल ताई उन्हों भगवती लुटुक देखी थे, जौन तोका चूनी चढ़ायन, पैसा कौड़ी देख बौरुआयन, गाँव गाँव घूमता बौरुआई गया है तू। चुप। एक ना सुनब, क्यों कलगौजी हो बस। देखा जेठ बड़ भौजाई कैसे डांट जेठ हो चाहे जवान हो, कुछ ना सुनब हम। ए, तोरे अरे दलिद्दर, रुको। तू दलिद्दर हो। कहूँगा सुनबा जलगौजी होई बस। हाँ, जो हो। चला, चला, देखत है हम तोहार, चला। बात करा। ए! करा बात। अरे देखा ना, ये बौरा आ गया ना, हमसे झगड़ा करता है, चढ़ के हमारे मूड़े पे। का भा? चिल्लात हैं। का भा, बहिनी सारा काम करावत है ना, अपना गोड़ फैलाए के सोवत है। अरे तो सोवत है, बहिन के देत कटियात बाटे यार, अब सीखे रहे तब बियाह गवन हो, तुहाँ सीखे। कुछ ना, इनका तुहिन चढ़ाया, हम माई बनी है ने। अब हमारा नदीगाड़ू माई। हाँ। देख ले कैसे बोला। सहूर से बोला, सहूर से। सहूर से ना, कुछ ना, हमसे दुनू बहिन भाई ने काम ना करब और तुहिन से करब अब। हमसे करबै, तू से हाँ। देखे बदे रहा, तुहिन से करबू। घूमै बदे। ना करब हम काम, अब ना करब। सारा ना धान तुहिन लगबू, बेहन तुहिन उचरबू, सारा काम तू करबू। उचारब, कुछ ना। ए टू जेड तुमसे काम करबा दुनू जने, ठीक है? तू सब खाबा खाली? हमसे खाब, अबे तक हमसे के तुसे खाया, अब तुसे करबा, हमसे खाब। अरे तो शादी बियाह अबे नाई हो बाटे, काम धाम कर ले घरे के, सीख ले सहूर कुछ, ठीक बा? अच्छा एक काम करा ना, तो वैसे अगर दिक्कत होत बा तो कह दे अलगौजी। अरे जा, एकदम मतिये भ्रष्ट भवा बाटे का रे? हाँ। तो देखा चढ़ चढ़ के ऐसे कुछ ना। एका के सिखाए बा? सिखाया फिखाया ना है। अब अलगौजी होई के रहे, ठीक बा? अलगौजी होई के रहे। हाँ, मजा है, हमका काम ना करे पड़े, ठीक, ठीक। अरे तो बियाह का मरबू? बियाह होई गया। भाई, जब तू से हमसे प्रताड़ित करत हा, तो हमसे अब जब आजाद होब, खुश ना होब। होए, ढिंचिक, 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 अब अलगौजी होए, अब अलगौजी होए, अब अलगौजी। महाराज जी। भांग वांग खाएगा? नहीं, हम दारू पिए ही। भांग नहीं खाए। तबे बहलक साथ पकड़े पियत होबे करबे। कुछ ना, सीधी बात, अलगौजी अब होए, मतलब होए। और इनका जौन पिड़की ऐसे चढ़ के बोलत ही, बाजत ही। बेटी का हमरे कुछ ना बोला, ठीक है तू? नहीं ना, गोबर पाथे ए, देखा, बनाई रही हम हुर ले, तू कहा तो बनवे सहूर नहीं ना। देखा, देख छोट काऊ धीरे से बोला, चुप रहा। डब्बा है। भाई ने कुछ ना बोला हमरे। और तू जो ना, तोहार दुनू अखियाँ ना निकाल गोटी खेलब, ठीक है? बाहर से, बाहर से मरिन जा भाई। चला जा, माए का जान लिए। आँख निकाली है। इनका समझा ले, समझा ले, समझ जा तू। टाइम बा बे। हाँ, टाइम बा, कवन टाइम बा, केथा कुछ ना, हम जानी तना इसी, ठीक। हमका सीधे सिंपल से बात की जानी थे, हमार जितना हो 1/2 कह दे, करा दे अलगौजी। सहाय पारे। कुछ ना। अब बियाह शादी ना आए भबे, ना ओक ना आए भबे। अलगौजी होए। तब पता दे। अलगौजी होए, हम भाई बहन अपन रह लेब। हाँ, हम बने खियाए ना पाब तो कसे के। हाँ, तो रह ले, अलगौजी तो पता दे। अलगौजी होए बस। हाँ। मतलब होए। हाँ, और का? चला, होए तो आवा। वही हम चाहते हैं, चला। हाँ, बंटवाई दे। आवा। चला, वही हम चाहते ही है। कहाँ का हुआ? देख लिया। का हो? गाय पे पड़िया बा। हाँ। गाय हमरे हिस्सा में रहे, हाँ। पड़िया तोहरे हिस्सा में। हाँ। तब तो बड़ा चलाक है। गाय दूध देत बा और पनिया कुछ ना देत बा। अरे, तो कुछ ना देत बाटे, गोबर देत है, मूतत बा, हगत बा, ओकर लेबा तू। देखा, तू दूध लाओ, हम मूत ले। हाँ, तो भाई, तो लेबा न, केहू लगबा? ऐसे। तो तू क्रॉस करा, तू ले लेबा? हाँ, गाय हम क्रॉस कराए हैं, बच्चा हम पैदा के हैं। हाँ। कुछ ना, सीधे सिंपल से बात, गाय हम लेब और तू भैंस तू लेबा पनिये। ना। ठीक। नहीं, माना जी। पैदा तू क्या पगलू ससुर? अरे मतलब वही हम बच्चा का पैदा के ही है। पैदा, तू पैदा के है? और का? मतलब गाय से जौन बच्चा निकला है, हम निकाले। हाँ। ये है। तू निकाले है? हाँ। और का? हाँ, डाई निकाले है। नहीं, जब बहरे आए गए तो हम खींच के निकाले रहे। अरे, हमका बचवा ना पट्टी जिन पढ़ावा, हमारे दिमाग बा, ठीक है? हाँ, दिमाग बा। दूधे वाला लेब हम, दुनू भाई बहन खाए के अपन बॉडी बनाउब, और तू से लेबा भैंसी के मूत। ना, ना, हमरे एक लड़किया बाटे, हमें गाय चाही, ही बंटवारा होए, नहीं तो ना होए, हम बता दे, बंटवारा कैंसिल। हम गाय तो ना ले देब, कत्तई हम बताई देब। कैसे ना ले देबू? ओइसे के जा तू, हाँ, माई, जा, पड़ जा। भाई, ढकेला जिन, ठीक बा? हाँ, बताई देता ही, पड़ गेला पहली बार, हम गाय नहीं दे, हम गाय नहीं दे। तो का हम बताई, सीधी सिंपल से बात, एक दिन जानता है, गाय हम लगाउब, और एक दिन तू लगाउबा। ऐस ना होए। तब? ऐस ना होए। तब कैसे होए? 5 दिन हम लगाउब, एक दिन तू लगाउबा, बस। तो बहुत चला गया। अच्छा, तो कहते 5 दिन हम लगाई, एक दिन तू लगावा। नाही, काहे, कैसे, काहे को होए? केस बंटवारा अच्छा, सीधे सिंपल से बात कुल छोड़ा जाए दे। ले आवा आरा, अब बिचवा बिचवा काट देवा जाए। अरे, तो एकदम मतिये भ्रष्ट बाटे, मर गया है वो। जौन और दूध दे तू, तू ले लिए बाहर। तो मर गया तो का दुहबा का? एकदम पगला ही है, पगला ही है। जिद करता है। फालतू बात ना हो, हिपी हिपी डांस करे कोई करे ना, जा। कुछ ना, गाय हम लेब, गोबर तू लेबा। हाँ, हम गाय दुहब, तू गोबर लिए बस। अब हमरे गुस्सा लागत, बताई देता गोबर लिए भैंसियों के। तब बटे ना, ठीक है, हम तैयार ना यही। हम आओ ना तैयार ही। हम चला हटा, हम आओ ना मानब। ना मानबा, कैसे ना मानबा? ए, ए। का? रुका, रुका। हाँ, बोला। फैसला होए, अगर फैसला ना होए ना तो हम हाई कोर्ट जाब। हाँ, तू हाई कोर्ट जाबा, तो हम सुप्रीम कोर्ट जाब। हाँ। फैसला हुआँ होए। तू राजू जहाँ जाबा ना, हम तहाँ चला, देखी, चला। हाँ, चला। चला, फैसला होए के रहे। अरे, चला। सोचे रहे आज खुश भरे अलगौजी हो जाए घरे में, लेकिन मारे सत्यानाश कर दिए।